या परदेसी। का छोड़ दी, हाँ? का छोड़ दी? का भा? का भा, का है? ससुर के नाती लइयन पूरा खेत मारन बिल्लाई। नहीं, ऐसा होए। का? गोबरो करिहैं, बर्तनो मजिहैं, कपड़ो धोइहैं, हाँ। और 50,000 रुपयो देइहैं। जय राम परदेसी भाई। जय राम भाई, वाह। यार, बड़ा दिन बाद लौटिया हो। काम है वैसे है यार, आप बिजनेस जनता ही हो यार, ऐसे नहीं बंद कर सकत ना यार। हाँ, हाँ। अब यार हुआँ पाँच छठी प्लाट बनाए रहे। हाँ, हाँ, बनाए रहे, सुने रहे हम यार। तो एक जौन हमर निकाल दे। एक ही बेर निकाल देहा? मतलब बेच देहा? हाँ यार, बेच दीन और कैसे निकलत? ओ यार भैया, माल और पैसा चलाए नहीं बेटा। अरे पैसा लाए का हुआँ हम जौन आटे बटा बैठा है। अब देखा, बेचे को हमार कारण है यार। हाँ। हुआँ कुल यार बस्ती बढ़त चली जाती है। गुंडई खूब रही हो ना? गुंडई है, दादागिरी है, जो यहाँ उनका 40, 50, 100, 200 देबो करा। सुने रहे बम्बई में बहुत दादागिरी हो। तो हम कहे यार, हम इस प्लाट निकाल दे, चलत रही अब घरे, वहीं ले 2-4 बीघा कहूँ बिकाए तो। 2-4 बीघा? अरे यार, ये करोड़ के जमीन बेचे ही यार। यार, कुछ पार्टी साल्टी दे दे, खवाए पियाए दे यार, दोस्त है पुरान तो है। यार, पुरान दोस्त है यार, खवा देब, लेकिन पहले भाई, जो हम दोनों मकसद से आई, वो पूरा होए के चाहिए ना। सही कहा था। अब यार, अगर जमीन हियाँ न लेबै, मान ले एक समय रही हियाँ से बेच के जाए के बम्बई में बनाए। हाँ, हैं? अब पैसा हो गया, हियाँ फिर खरीद ले। अब हुआँ, हियाँ से बेचे 10-20 तक हुआँ ढेर बनाए लीन कमात कमात। अब हुआँ एक प्लाट बेचे, बाकी और बड़ा पड़ो तो वहाँ एक के बेचे हियाँ ढेर बनाए ले। अच्छा, ये बतावा परदेसी, जमीनिया तो वो कैसे चाही, मतलब रोड वोड पे या खेत लेबे? खेतौर चाही यार, तनी जोतई बोवे वाली, जौन की आगे चल के आल औलाद हमारे रहे हुए, ऐश करें। चला ठीक। अगर तोहरी नजर में कतौ होए, तो बताया, लई लेबै हम। ठीक है, बताओ। कहाँ है, मुँह जात रहे? अब बस यार, देखा भैया, तोहरी जैसे सहेज दीन, हुआँ मल्लू सहेज दीन रहे। हाँ। हैं? अब चल रही, देखा राम प्यारे काका होइहैं तो उनहूँ सहेज दे यार। चला ठीक है, हम बताओ, काहे से हम घूमत रहित ना, मार्केट की ओर में तो। चला ठीक है, अब राम प्यारे काका सहेज दी, अगर दिखाए तो उनहूँ बता देंगे ना। ठीक है, ठीक। और भाई? ठीक है भैया, एकदम मस्त है। आप बतावा। का हाल बा? अरे एकदम ठीक ठाक है यार, चला करे एक हफ्ता तक तनी घूमे टहरे यार, लौटा ही। हाँ, वो तो घूमे करे हैं। अरे यार, जानता है, जो ना एक जने खेत बिचवाए रहे यार, नाम गलत हो गया, उन्हें सही करावे चला गए रहे यार। अच्छा, अच्छा, अबहीं बताओ, कितना है जमीन बिकाऊ? जमीन बाटे तो एक बिकाऊ। हाँ। तो आज दूसरे के? अरे यार, हमारे खुद के है यार, बेचत है हम। हाँ, तो बेच दे, एक दिन हमरे पास, हाँ, सेठ। सेठ है? परदेसिया है। परदेसिया? अरे जान ला, 1 करोड़ के खरीदे जमीन। 1 करोड़ का है? और का, बम्बई में बेच के आए बा प्लाट। अच्छा, अच्छा। अब जान ला, बलबलान है एकदम पैसा से। ठीक है, ऐसे करा, वो जौन हमारे नीमी वाला खेत है ना, हाँ, वो यार बड़को काटा का? अरे हाँ यार, वो बड़को है, लगभग 2.5 बीघा के करीब है, वो बेचवइया ही। 2.5 बीघा पूरा बेच देबे? अरे यार, हम जौन आटे ना, हियाँ बेच के छुट्टी लेवइया ही यार, हम जाके विदेश में बसवइया ही, हियाँ ना रहा। चला ठीक है, कहाँ मिलबे हम फिर लियाए गए उनका परदेसी का? हैं? हाँ। परदेसी का जौन आटे मोबाइल नंबर लिखा और फोन करे, हम बताओ, वहीं चला आया। चला ठीक है। हाँ, लावा लिख दे। चला, ठीक है भाई, फोन कर ले, हाँ? ठीक है। आवा देख ताक ले जौन आटे, हाँ। का हो? हाँ। ओका हम जमीन तो है बेचवाओ, सेट कराओ तो कुछ कमीशन वहाँ मिले। अरे यार, गाँव बसा ना लुटेरा पहले आई गया, मतलब खेत बिका ना, मुँह बाय दिया बड़क के। अरे यार, 2%, 1% दे दे, हाँ। मिले, चला ठीक है, 10,000 तुहूँ दे बस। बस यार, तोका यूं गए, यूं लाया होता है भाई। चला ठीक है, जौन आटे। हाँ, फोन करब तोका, तनिक ध्यान दे। हाँ, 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 ठीक है, जा। जय राम भाई। ओ, जय राम, जय राम। और? नहीं, ये हमरे परदेसी भाई, नहीं चाही खेत। अच्छा, खेत चाही? यार, इनके खेत होए कि यार, यहाँ बताओ, यहाँ खेत है। ये वाला नहीं कि यार, 2.5 बीघा हो कटवा। पूरा हियाँ से हुआँ तक जौन देखात है ना यार, हाँ, हाँ। सब हमरा यार है। अरे यार, बड़ा लंबी चकिया है। का बा तोहरे जौन बाबा हरे यहाँ निपुरिया है का जौन तोहार होई गे? बाबा हरे हमरे निपुरे नाहीं ने, हाँ। बाटेन। दरअसल जौन आटे अबकी खोलवइया एक फैक्ट्री। फैक्ट्री? हाँ, तो उही में जौन लागवइया है ना पैसा। अच्छा। तो हम कहे एका बेच देत ही, जौन आटे फैक्ट्री लगवा ले, फिर लिखाई ले, पैसो हो जाए। हाँ, लेकिन एके रेट ओट का कैसे चलाया? रेट यही जान ले, लगभग बाबा हमरे कह रहे हैं 1.5 करोड़ के बेच दे, बाकी जौन आप समझा बताई दे। 1.5 करोड़ के? हाँ, हाँ। 2.5 बीघा? हाँ। अरे यार, चुप मारा यार, 5 लाख के बीघा केतना लेबे? अरे यार, तोहका लेक होइ ले, नहीं चला जा हियाँ से, 52 गहकी परा। एमू सुना। हाँ। शहर के जमीन ना होए, खेत आटे। अरे तो यार, हेमा जानता, हमरे आजा बाबा बतावत रहेन है। हाँ। गेहूं काट रहन जैसे सोना होत रहन। आ यार, उ तो सोना कलर का होबइ करत है। अरे मतलब कि उपजाऊ भुइयाँ है एकदम मस्त। अरे उपजाऊ भुइयाँ है तो बम्बई में हम बेचे आपइ खोली 1 करोड़ का, तो तोहार ई खेत वो हमरे खोलियो से महंगा खेत है, बात करत है यार। सुना पहले, 5 साल आलू बोए देबे न, आलू में ता पैसा सूल हो जाए, इतनी बड़ी बड़ी आलू से कम ना परत एक्को। तो का करे बेचता ही है यार, फिर तुहिन बोए के सूल कर लिया कहो। वह जान ला मजबूरी है। तू यार बेचबे कि ना इनके यहाँ? चला ना तोहार ना हमार, कुल मिला के 90 लाख। 90 लाख यहाँ ना मिल पाए, गाँव आटे, शहर ना हो। 20,000 के बिस्सा लेब, जय बिस्सा होई नपवाई के लेब। नपवाए के बाद 20,000। अरे यार, परदेसी भाई, 20 में ना भाई, अपने के 1 लाख रुपये बिस्सा चलता है। हाँ। अरे यार, अब 1 लाख रुपया बिस्सा यार, तू यार बात करत हो यार। तो चाही कि नहीं? यार महंगी लागत है यार, कम करे तो ठीक है ना यार, चलो यार, रह चला 80,000 रुपया बिस्सा ले बस, लाखों से कम। न पउब्या। अरे अब परतम का यार, अरे उ टेढ़ुआ यार, 50,000 के बिस्सा देता है का, उ जमीन ओकर हद्दी है का? कंकड़ है निचवा, कंकड़। का तोरा मटिया के निचवा जौन आटे, जौन कौनो सोना चांदी हुआ है का? कौनो पता किस्मत तोहार तेज होई, उहो मिल जाए। तो का कहत रहे कि हम आए ले जमीन ले, ले न पउबे तू जमीन एतरा। अरे चला, हमोर पता है बैठा, उ का जमीन खराब है का? एकदम बढ़िया तिराहा के नुक्कड़ पे बाटे जमीन, चाहे जब दुकान सुकान खोल देब हम। इहो या चकरोट बा, इहो ठीक है ना? हाँ, तो कच्ची चकरोट या उ काली रोड या, डामर। पक्की होई गई हाईवे। ना, हाईवे, हाईवे हमका नहीं करे के भैया, परा तो बताओ, 50,000 बिस्सा, ना फिर चली हम। चला, हियाँ आवा, रुका, भागे भूर लंगोटे से 50,000 रुपये बिस्सा डन करा, जा। तब चलबे बैनामो कराओ। अब वहीं यार, चला लिखा, तुरंत पैसा लेओ। अब वहीं लेट हो गया है यार। हो गया है, उहे तो ऐसे कहत ही। हाँ। 50,000 रुपये एडवांस दे दे, अब भैया सवेरे चल के तोहरे नाम लिख दे। अच्छा। हाँ। लेकिन यार भरोसा नहीं है यार, तुम लिया के आए तो इनका हम फिर जानी थे। अरे यार, इनका जान ले, मैं पक्का कि ऊ है। अरे यार, न देबे भैया एडवांस को, दूसर को दे दे, तो ओका दे दे, बहुत बड़ा हुआ है। हाँ, बयाना देब, बयाना देब, तोहरे जिम्मेदारी देब, पैसा तोहरे हाथे में दे देते, 50,000 रुपया तू अपने हाथे से दे दे। हमरे हाथ में ना, उनका द्या यार का। ना तो फिर रहा ही दो यार, तुम लिया क्या, उनका का जानी हम? द्या, द्या, हम तो जानता ही। नहीं, अपने हाथे से उनका द्याओ। अरे यार, पकड़ावा, देर ना करा लक्ष्मी का। अरे गिनौ ना, पूरा बा। हाँ। लो। जय हो। कै बजे? 8 बजे तैयार रहा, नहा धोए की। ठीक है। चलो यार, ए भाई, चलो जल्दी चलो यार। का यार भाई, नहाए धोए ना, वैसे ना पे कालीन खान चल पड़े का? देखा भाई, पैसा दी नहीं, जमीन लिखाओ, ठीक है? जब तक लिखा ना ले, तब तक नहाइत ना है हम। अच्छा, चला ठीक है, चलता है, फोनवा का कैली। हाँ, कइ लिया। हेलो। हेलो, हाँ भैया। अरे यार, कहाँ बाटे भाई? मिले कह रहे 8 बजे ना, चले क्या जमीनिया लिखे ना? अरे यार भैया, हम जो ना दुबई चला आए। दुबई चला गया? हाँ भैया, कल 11 बजे फ्लाइट रही ना हमारे यहाँ। अरे यार भैया, जल्दी आओ, चले क्या लिखा है? भैया, 5 साल पहले ना आए पाओ। हेलो। हेलो, हेलो, का रे बू? तू पैसा देवा दू, हमारा पैसा फंसा दियो है। चल घरे बताई, चल। रुक जा यार, फोनवा एकदम काट दे, फिर लगा ली। का काट दे यहाँ, हैं? का काट दे यहाँ? ऊ दुबई चला गया तो आए? हम जानत रहे का दुबई चला गया। तू का करे पैसा देवाया? तू चला हमरे घर, चलत बताई। चल तो बताई तो का? छोड़ दे भैया परदेसी। का छोड़ दी यार? का छोड़ दी? का भा? का भा का है? ससुर के नाती लइयन पूरा खेत मारन बिल्ला ही है। का भा? तो खेत ना पैसा मतलब हमारे। का हो पैसवा का? खेत लिखावे के रहन है। हाँ। ये लाई गए, पैसा देवा देहेन 50,000। हाँ। हाँ, 50,000 दे दीन, उ साला लेके चला गवा। सही में? हाँ। पैसवा का खेतो ना मिला? कुछ नहीं मिला, ही मिला, पकड़ के लाए ही, इनका पकड़ के लाए ही। अरे यार परदेसी भैया यार, भौजी तोरे से 50,000 का हुआ? आ भाई, हम यहाँ जौन आऊ कैशियर है ना, यहाँ जौन आटे हमरे पास नोट छापे के मशीन यहाँ है, आराम से कर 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 चली आवत है। अच्छा, जात है यहाँ। कहाँ जाता है? अरे मिल ले मौसी के हम। मतलब वो चला गा है विदेश, तो तू जाबे हुआँ? बहुत मारा बेका जान ला, तोका कतौ ना जाए का है। तोका हमरे हियाँ गोबर काढ़े का है, ओकरे बाद पूरा झाड़ू पोछा सब कुछ करे का है, जब तक 50,000 रुपया पट नहीं। नहीं, ऐसा होए। तब? गोबरो करिहे, बर्तनो मजिहे, कपड़ो धोइहे, हाँ। और 50,000 रुपयो देइहे हमका। जब तक कट ना जाए, तब तक हम थोड़ थोड़ पटावत रहिहे, कामो करत का हम रहिहे। लइके भाग आए, जौन पटावत रहा बे? अरे, लइके भाग ना, तो भाई, तू है, अपने हाथ से पैसे देंगे ना ओकर। अरे यार, तो अपने हाथ से तू हमका कहेला पकड़ाए दे, पकड़ाए दिन का, हम कुछ होई का? जब तोका पता ना रहा, तो का करे खेत में भाग में लिया गया रे, हाँ। अरे, वो बेचत है, अपन सब बेच डाले, आप बता कहा था, दूसरे के नाम जौन बेचे वाला। हमका ऐसे चल, सुना चल, मतलब। चल, काम कर भाई, चल, चल। और एक बात है, मुर सुनत तू। कहाँ भाग के जा?